साहब हो। हाँ। अगर आजो कल के ना बोहनी न होए तो? अरे यार, आपे काली जुबान बंद करे रहा करा, कैसे ना होए बोहनी? देखा था कितना मालदार गाँव है। देखात है। हाँ, मालो माल होइ जाता। अरे, अरे। ओ, देख, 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 देख। देखा था साहब, बीता बीता भरे गदेला सारन कितना चंट है। देख ना पावत हगवा। अरे हमका का पता, हमके गदेला है, निकल जाइए बगली से। चला, जौन काम कराया है, ओका करा। चला। बच गया ना भाई, गोड़ हाथ टूट जाता है। उठावा। ब्रेक उरिक ना मार पाते का? सरकारी साइकिल और कैसे न होत है, ना ब्रेक आए, ना कुछ आए। अरे तो ब्रेक उरिक बनवा ले चाही तो का? साहब से बात कर, अपनी स्कूटी मांग ले, हाँ। दे, हाँ, वही। तनख्वाह दे नहीं पाते ढंग से, निकाले के पड़ता है। चला। साहब हो, हाँ। 13 साल से नौकरी करते हैं। हाँ। अबे आज तक एक नीक साइकिल ना दे हैं। देखा टाइम ब्रेक श्रेक कुछ नहीं लागत है। अरे चला, अब की पैसवा मिले ना, हाँ। तो लगवा लीजिए ब्रेक का, एक चौचक कर दीजिए। बैठा, बैठा। हाँ, चला। अरे रुक, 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 रुक। का है साहब? अभी देखा था? हाँ, देखत है, मारे केबिल खींचे यहाँ। तीन तीन चार चार केबिल एक के घरे में। देखत है, जब परसों आ रहे, एको केबिल ना खींचा रहन है। चला देखी तो। आओ चल। चला। बस रुका साहब। हाँ। बुलावा। बुलावत है। रुका है यार। सरकारी साइकिल और कैसे न होत है, देखत है, हाँ, खड़ी ना होता है संतोष जी। हाँ? बुलाई। ए भाई। अरे निकल भाई रे। हाँ भैया, का बा? अरे हियाँ आवा तो। का भैया, कहाँ से आया है? तोका चिते ना पड़ता है हम। देखत गया गोरू डॉक्टर ही। गोरू डॉक्टर है भैया? गोरू डॉक्टर है? अरे बिजली विभाग से आए हैं। बिजली विभाग से आया है? हाँ, हाँ। चेक करे। अच्छा। हाँ। बिल उल जमा करा तू, चार चार केबिल खींचे है। हाँ भैया, जमा करी तो बिजली के बिल हम। आ ई बतावा, बिजली दे के नाही? और जब देखा बिगड़िन रहत है, हर महीना बिजली के बिल देत ही तब आओ। बिजली हुआं से बराबर आवत है, यहीं का तो खराब होई तो। नाही भैया, हमारे हियाँ ना आवत, हर महीना बिजली के बिल जमा करी था। रुका, देख ली कितना दे तू बिला। साहब, हाँ। इनका पहले पूछा मीटर कहाँ लगा है? हाँ, मीटर कहाँ लगा है बतावा? हम मीटर भैया अंदर लगाए। देख ले साहब, चार चार केबिल खींचे हैं, चुरा के लाइट खींचे लेत यहाँ। हाँ, मौक लागत है। रुका, बिला देख ली, जमा करा थी कि ना है? हाँ। हाँ। देखा था, एको बिल जमा ना आया है। देखा तई साहब। भाई, बिल जानती है कितना बा है? हाँ, कितना बा? 2,54,504 रुपया। एक ही पिक्चर लगाए है, उ खत्म ना, बिजली अउती ना, ना, 3 दिन से लगाए है, देखी नहीं पाई था हम। बतावा साहब, चार चार ठे पंखा, एसी, सरियो में देखता पंखा चलावत यहाँ, इतना बिल ना आए? हाँ यार। नहीं, नहीं, बहुत कम चलाए था ना, ले 2 रुपया, 1-1 रुपया लेके चला जा। हर महीना 3 दिन से बिजली नहीं आवत, यहाँ पिक्चर ना खत्म होत है। ले ले साहब, ये कुछ ना बोहनी तो भा। अरे यार, चला ठीक है, बाकी तार और आपे जौन यहाँ ना, ओका एक आध जूठी काट के रख ले, चार चार ठे लगाए बाटू। अब की अउबे सब खोल के लेके चला जा, बेच देबे। ठीक है, हाँ। जौन के है। चला। का 2-2 रुपया में का होए आए? अरे 2-2 रुपया से जानता है, 50 घरे मिल जाए, 100 रुपया के जुगाड़ हो जाए। हाँ। आपे गांजा पानी चले। हाँ। चला। साहब। हाँ। अगर 2-2 रुपया मिले तो कमाई ना जनाए। अरे वाह, देख बे। हाँ, देखात था, रे राम रे। दिखा दिया है। कई कई केबिल है, दिखाता है। अब, अब, अब। इनका तो बताई तभी हम। देख ले, ऐसन हो गया चोरी। देखता कई कई केबिल खींचा बा? देखत तो वही। चला इनके घरे चला। ये भाई। बंद कर, कहाँ गया दरवाजा साहब? ये लुकान हुई है, जानता ना है। ये भाई। लागत है यार, रहना का। मैं हम जानते लुकान। अरे गाँव ये टहल बहल बहुत भरत रहना है ना। धान सान काटे के एकदम खटकता बा और जोर से। जो भाई, इनके हियाँ केहू ना आए बा। जो ना बा? हाँ, हाँ, सब गाँव धान काटे। सत्ता साहब, चार चार केबिल खींच के यहाँ धान काटे इनके हियाँ। जानते ही सब बहाना है यार, जानता है। बाद में आया। चला अगले दाएं आवा इनके हियाँ वसूलब। चला ठीक है, अबकी लंबा फर्रा निकाले इनके हियाँ तो। हाँ। चला। चला, हियाँ देखी जाए। चला। रुका। ये पकड़ा। का बा दे? अरे बुढ़वा, यहाँ आओ। ए, यहाँ आओ। देखा था? अब, अब। बोले कि इज्जत उज्जत है कि ना है? हटा रहा, नहीं ठोक दे ऊपरा। थू। राते बहुत केबिल ओबिल खींचे आए, बहुत हवा लेता पंखा गए। का बा ना खींची? अरे बिलो उलो जमा करा था कि ना है? बतावा। के है तू? इनका बतावा यार, के है? जमा करी ना करी तो उसी का मतलब है। तो का देखात ना बाटे? सरकारी कर्मचारी है। सरकारी कर्मचारी है, जहाँ साफ सूफ करे, ये का आया हमरे मुँह न देता। बिजली विभाग से ही जानता है। तू बिजली विभाग से हुआ चाहे लालटेन विभाग से हुआ, हमसे नहीं मतलब है। सारी बुढ़वा ज्यादा गचर गचर नादत है। हम तो कहते ही है कुलरिया हुर दे। एका का री, चला केबिल काट लिया। हैं? हाँ। काट के चला दिखावा। चला साहब। ना, ना, तो नौकरी निकलवा दी तो बताया। बहुत पहचाने का है, क्या लागत है? अरे नौकरी से निकलवा दी है, ये लैपटॉप है भाई, इनके हुर देबे। ये लैपटॉप तो है जिन्हें मुँह ना फोड़ देब तोड़ के। दादा तू ज्यादा बोला था, ई कुल्हरिया ला चाँद देब ता गटइया खाले उतर गया है। सब दिन हम ज्यादा बोले भाई, बोलबे नहीं है, मुँह ना मारे बोले चले ना। और रही बात लाइट केबल के ना, हम सौर ऊर्जा लगवाए है, 32 केवी जनरेटर रखे है। तो साफ साफ ना बता पाते? तोका ना जाने के चाही। केबल ना खींचे है? केबल नहीं खींचे हैं हम। चला इनका देखी, खंबा देखी तो बताइए। हाँ, चला देखा। हाँ, चला, अब खंबा देखी तो पता लाग गया कितना केबल खींचा, कितना ना। नहीं, चल। चला। केबल खींचे हैं, ये जमींदार गाँव को होई के हमके केबल खींचा। रुक रे कर्मचारी लोग, हम आवत है। देखत हा साहब? का करता है ऊपरा बुढ़ौना चढ़ के? आजकल बुढ़वो चढ़ गया है ऊपर। गिर जइहें, मर जइहें, चेतना ही यहाँ इनके। ये तो राम पदारथ है हो। क्या टे? राम पदारथ है हमरे बगलिया के। ऊपरा का करता है बैठ के? तो पदारथ? तुम चढ़वाए होबे उनका? नहीं। बुलावा। अरे, ऐसन की है, कहूँ चढ़ी जात अपने मर्जी के। बुलावा। पदारथ। के हा हो? क्या बे सारे नीचे आ बुढ़वा? ए सारे बुढ़ोनो फान पड़ा दहा ऊपर है। चला आवा भैया, पदारथ नहीं गिर पर बे, आवा, आवा। का करे चढ़ जात है नन? केबिल खींच ले ना देखा दा। अरे भैया, 10 बजे शक्तिमान बालवीर आए। सही कहा था साहब। ए बुढ़ौनो देखा थे। और का? आहे। चल नीचे आ पहले। अच्छा, अच्छा, रुका, रुका, आवत है, आवत है। अब हो भैया, ये आई सब। अरे पदारथ, बतावा भैया, हमरे पदारथ के है दूसरे? बिजली विभाग से आई, का करे ऊपरा टंगे रहा? ये सब कौन विभाग होत है? नीचे गिर जा तो लीद निकल जाए, बुढ़ाई दाँव। चढ़ते रहिस बेटवा, अब का करी, आवत ये बिजली सिजली आवत नहीं, मैं चुपुर चुपुर कटी रात कटिया। गोड़े में चेत है ना है, सरक जा, चला आवा नीचे, फिर चला जा अंटा में, पता न लागे। आदत पड़ गया गोड़े है पदारथ के हमरे बहुत चेत है, बिना सीढ़ी लगाए चढ़ रहे हैं, देखे ना है? देखे हो तो। देखे ना? हाँ। चढ़ लेबू बिना सीढ़ी लगाए? अब भाई यहाँ बिजली विभाग के अधिकारी। बिजली विभाग के अधिकारी हैं? हाँ, और का? बिजली विभाग से हैं। नमस्ते भैया। नमस्ते, का करे चढ़ा रहा हुआँ? वो 5 बजवा आवत है महाभारत, उहे देखे बरे। देखे साहब, देखे। महाभारत ज्यादा जिन देखा, ना महाभारत की ना, तरह ना तू लटक जाबा। नहीं, बिजली उजली बनवावा कुछ, कैसे होत हमरे गाँव में? के कहिस तोका चढ़े बरे? या नहीं भैया, हमरे कहेन हैं चढ़िया जोड़ दे, महाभारत देख लीन जाए दोनों जने। देख ले साहब, देख ले, कहत रहन हम। अरे वहाँ डीजल नहीं रहा, ऊपर से बदरी रही, हमारा सौर ऊर्जा चला ना। देख ले, अब बहाना मारता है। देखुवैया आइके बैठ गए रहे, का करी, ये बिना पदारथ कहे जात नहीं, लाइनिया खींच दे। तुहूँ के का चढ़ाए दी ना, देखा था लड़बड़ा ना। शरीर में खून सून थइये नाहीं ना। एक फाइन लागे जानता है, बहुत खींच ले या केबिल सेबिल, चोरी करता है बिजली के। तो कहा था ऊपर से चोरी ना करी। चोरी की बात ना करे, चोरी अपनी जिंदगी में कबो ना करे, इनका पदारथ समझाए लिया। का बा चढ़ाया है? का बा चढ़ाया है? साहब, हाँ। इन्हन दोनों बुढ़वा बहुत बकैती कैले हैं। हाँ। अब इन्हन के बिल निकाला तो। रुका। निकाल अभी तू, एक दिन के देखी कितना निकला। जब से आयन बकैतिन चापे यहाँ बस। कनेक्शन लीन है? भैया तोरे सब एक दुआ से कौनो चीज की झंखा ही ना आया है, सब है अपने पास। चला फिर बिल नंबर बतावा, बिल निकारी। बताए दे भैया, पधारा। नहीं भाई, तू ही बतावा। अरे बताए देते, काहे मिनवा मुँह पिरोगे फालतू। तू ही बता देता ना होए। बिल नंबर ढेर दिन हो गया, एक तो हमार सौर ऊर्जा और जनरेटर के काम रहा थे। देख ले साहब, देख ले। नौटंकी करता है। हाँ। लिखा तब वो। हाँ, बतावा। 10। 10। 50। 50। 20। 20। आए? हाँ, हाँ, रुका रहा, बतावत ही। बताऊगा का, एक दिन में आए हुए 150 और का। बतावत ही। मुँह देखी। तो कुछ समझ में आवा है? हुआ था। ले देख, ले, ले, ले। देखा था भाई बा। बहिर बुढ़वान है, इनका कुछ समझ में आए? बतावत ही हमारा। देखत हा बिल? देखत ही साहब, देखत ही। जानता कितना बिल बना है तो सबके? कितना बना है? 52 लाख रुपया बना है। अरे भैया। देख ले साहब, देख ले, काट रहे हैं, एक दिन बिल आए। कहाँ से दे भाई? अरे मोरे ए पधारा। अरे मोरे पधारा, तू 52 लखवा कहाँ से देबा? अरे उठ बे। उठ, उठ, उठ। खड़ा हो, खड़ा हो, पहले खड़ा हो। खड़ा हो। देखा था साहब, बिल फिल ना जमा करे, कैसे नाटक करे आए हैं? देखा था ही। माफ कर दे भैया। कहा था एक दिन बिल आए, देखा था? अरे पूरा महाभारत खतम होए वाला है। बहुत गचर गचर बोलत रहू, हैं? बुढ़ाई दाँव झूठ बोली है। जितना बिल आए सब जमा कर दिया। पूरा गाँव वाले मजा लेन, आखिर भरे के पड़े हमका पदारथ का। और दिखावा गाँव वाले बुला महाभारत। ए, नहीं पदारथ बुलाए बुलाए लावत रहे न, अब का होए रे मोरे भैया। अरे, ये तहा ना है, तै सारे नहीं के चढ़ गया था खंभा पे। माफ भैया, माफ कर। का हो? गलती हुई। हम तो आते 10-5 हजार रुपया लेके मैटर रफा दफा करा, इन्हन देखा था। इस तरह रोवा था, हार्ट अटैक आए, मर गई हैं। अरे भैया, अब जानता है? सुन, हाँ साहब, हाँ। अगर मर मुरा जी, हमें तो इन फंसे हुए, हम तो उसे डुप्लीकेट है, जानता। पैसा लूटे आए ही। ए, कुछ है, रखे है? हाँ भैया, है, चला ले ले, 500 रुपया है, ले ले, 500 रुपया पदारथ के लगे होए। फिर जैसे होए, हम तोका से फोन के बुलाए कि फिर से दे देब। चला। चला, वही ले ले, गाँव के जमींदार ने इतना रखे नहीं है। चला, ठीक है, जो ना है, काम चले। अब जा लेके आओ जल्दी। जा पदारथ ले आवा। नहीं भैया, जा तू ही ले आवा। जा तोरे बगलिए हमरो पेटिया है, ले आवा पदारथ। जा तू ले आवा फिर। पदारथ ले आवा यार, नौटंकी न करा। चलो खेत ना है, भैया जा तू ले आवा। एक जने जा लेके आवा ना दियो तो घूर देब अब की। हमसे कहा है था कि अब अगली साइत आया हम 500 बदली 1-1 हजार दे दे। देख ले साहब, देख ले। इतना बिल छोड़ दी ना, 5 रुपया दे, कच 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 करे यहाँ। समझा भाई, समझा भैया। नहीं, जा लेके आओ। समझाओ हम जब कुछ, जा भाग जा। चेत ना आया हमें सही के। चेत ना यहाँ चढ़ा दीन, यहाँ अंटा पे है, बतावत यहाँ। जा पहले लेके आओ। अरे भैया, ओहिन तो सारा उतर गया हा। का करे चढ़ के रे अंटवा पे? के कही तो का है? अरे होई गे भैया गलती। अरे ना जानत रहे तू सबे अखरी गैस फाट गया बे। जा पहले 500 रुपया लेके आवा, इतना रुपया छोड़े तोरे खातिर। नहीं भैया, 500 और छोड़ दे बस। हाँ, वो 500 छोड़ दे बस। देख ले साहब, देख ले। अरे हम कहबे तो ऐसे कि परे परोजने आए काम कही जा। देख ले साहब, बना है गाँव के जमींदार, सूट बूट लहाए। हाँ, एकदम मंगते सारेन। जमींदार तो कहा कि आ साहेब, ये खाए भी नाम से मरत है, ओके दिन देख ले। पूछा। देखा था साहब इन्हन का। का करबे? छोड़ देता 500 हुए। कैसा बहुत जल्दी लाइए, छोड़ देते हैं। अरे छोड़ देता तो आ लड़किया बच्चा जल्दी बड़ा बड़ा बहुत बकर बकर बोलत रहा। बियाह गवन होए भैया। जा जा साहब, जा जा। हैं? जा जा साहब इनका। चल निकल, हट, हट, हट। अब केबिल ना खींचा। कहता बकैती इस तरह करत रहन, कुछ नहीं करी। का करबे यार, अब आजो नहीं यार कुछ भवा। को कमाई नहीं बा। चला घरे, हमरे लागत है भूख बहुत जोर। हमरो बहुत तेज भूख लागत है यार। आवा चला। चला।